चला जीजा। ए जीजा, ए। हाँ? जइहें वइहें ना। काहे? साइकिल में तोहरे कैरियल बाटे? अरे यार, कैरियल यार, का बताई यार, जानत है, रास्ता में मनई मिलत रहत हैं हमेशा यार, कहत हैं, "बैठाए चला, बैठाए चला।" अरे तो यार, इनका कहाँ बैठा के लिया जाबे? सजिया मेरी बसंती। कहो। हाँ। जितना पोछा तू साइकिल में मारता है ना, अगर इतना चेहरा पे मारे होते तो गोराई गया होते। काहे तू गोराए का अंग्रेज का बाप होइ गया है का, तू बतावत है? बसंती है हमार बसंती। तू एक धन्नो है। फालतू बकवास नाहीं। लाई ला तेल आज। अब वो अपने कान में डाए है तेल। तोरे डाल दी? नाहीं, अपने डाल ले, तोका सुनात कम। अब फ्री होइ जाए एकदम नाचे बिना, समझू? बरसात में पानी खाए के बाटू, जब चलाई चुर्र चुर्र कइके चलत जाबू सब जनी। का भा हो? पता ना कान के यार चलावत है यार, टुक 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 करता है यार। इतना यार फ्री है तबो। फिर चलाओ देखी तो। ए भाई, तू मेरे मूड ना खराब किया। सुबेरे साइकिल लेके बैठा ही, बनावे में जुटा ही, ओकरे बाद लाइक हथौड़ी पीछे टिक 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 करता हाँ, मूड खराब करथेन। साइकिल बनावे में जुटा हा? हाँ, बस बनावे में जुटा ही तो बतावा। कतो जाबत ना आज? कतो घूमे चले गए का आज तोहका? घूमे ना जाए के है, नैहरे जाए के है। अबे गए तो रहो घूमे, इतना मेरे फालतू पैसे ना, ना तोहका बार बार नैहरे घुमाऊ हम। हमका ना जाए के है, तोहका जाए के है। का बा, कटहर उटहर पाका है का? कटहर ना पाका, जा हमरे बहिनियों के लिया आवा। हम ना जाबत। का कहो फिर कहा तो? हमरे बहिनियों के लिया आवा, क्या ये कहे है? बक ते उहान हमका लागत है, तो नींद में बोलते ही सब। खाना ना बनाए के होते, हम उहान तोहका लागत है। सही में तोरे बहिनियों के लिया आवे के है? हाँ, इहे जा लिया आवा। लेकिन सब तो काम हियाँ होइ गया है, का करे इहे अब? धनो जो निरोग का तू निरौबे का? मान ला तोरे अम्मा बाबू माई हरे आवे दइहें? आवे दइहें, पूछे जा लिया के आवा। ठीक है, जा हम जाते नहा धो ली बस। चला ठीक है, जल्दी आ। उठ जा मेरी बसंती। यह मौका है, कैरियर खोल दी हम। ससुरारी जात है, आगे डंडा सड़वानी बैठाए के लिया आऊ। का बात है, कैरियल खोलत है, दाल में जरूर कुछ काला है। भौजी। का भैया? भैकरा कतो जात हा का? हाँ, आज जात हा अपने नैहरे। अपने नैहरे? ऊ हमरे नैहरे जात हा आज। का करे? जात हा उन्हें पिंका के लिया आवे। अच्छा, अब हमरे समझ में आए। का भैया? कुछ ना। जौन तू सोचे अब है, एकरा तहार मिशन हम सक्सेस होए न देब, जब तक हम रहब। कैरियर खोल के रखे हैं। आह, नमक। कवन कैरियर में लाइके फिर लगा देनी? सारे पता ना कि हमार लाग सेट कर दी, मूड़ सनकावत हैं, जैसे देर होती है। एका त हम साइकिल में कसे रहे, भैगरा फिर खोल देहन का ए? जा जल्दी से लिया के चला आ, वहाँ रुक्या जिन। अब मान ला तोरे अम्मा रे कहाँ के वहीं रुक जात, का करब हम चला आउबे? रुके उके जिन, बताए दा, घरे काम है। अरे जब घरे आम रहत हमका तनी गार के ना दे पाऊ, दुइ रोटी खाई ली हम। आम ना कहत ही, काम कहत ही, तू पगलान रहत है। चला ठीक है। अरे मा केरियलवा का होइ गया? कवन उठा लाई गया हमें केरियलवा खोल खाल के? वही बाथरूम में धरे है जाइके। बाथरूम में के लइ जाके धइ दीसी? आ, हमका का पता, हम थोड़ी लइ गई, हमका लखाता है। एकरा मतलब तोहरे हाथ है ना? हम ना रखे, रखे अपना होबे। ए लखा तहाँ का होती कि हम एका खोल के धइ दिए, इनका सड़ुआइन हियाँ बैठ नहीं आ पावा, हियाँ बैठे, ये दिमाग लगाए हैं ये। ई दिमाग हम ना, तू लगाए है। इनका कह दे हाथ संभाल ले। हाथ संभाल ना, केरियलो जब तू ना खोलो, ना खोलन त के खोल लइ गया, फिर तोहरे गुण होए ही। तू बताओ का होती, मोर्चा आई है, चूड़ी खुली ना पावती हमसे, हम एका खोल ले, बतावत ये एकदम। लाइके कस दी। छोड़ा रहा है, देर होती है हमका ना, जल्दी लिए का आई जाई। नहीं, लाइके कस दत जाए फिर। अरे देर होती है, लंबा टूर रास्ता है, तू तो दिमाग लगाया सब ये फालतू। घाम लागिए भाई, हम जाता ही, ठीक है? जा जल्दी आया। के घर देखात है, नहीं, नहीं। अबे सारे! जय राम जीजा। जय राम। तोका यार जब देखी यार तब तू मड़हिन से निकलत है बाहर। अरे तो यार ऐसा टाइम में अउबई करत है तो आराम करत रही थे। अच्छा दोपहरिया में आए ना। और का? लेट होइए है। ई बतावा यहीं बैठबे कि हुआँ चली? कहाँ, सेवारी में का? सेवारी में ना यार, हियाँ घाम आए, वहुआँ छाहा रहा पिपरा के पेड़वा के तरा। चला वहीं चल दे, एक ही पेड़ धई दे ही ना। अरे यार, पेड़ अबहीं धरब त कब तैयार होए उ? आ तू कब तैयार भया है? अरे हमका तो 18-20 साल होइ गया। ऐसे वो तैयार होइ गए। तब तक निपुर गए रहबे। तू ना? न हो जीजा। हाँ? इहीं बैठा जाए, का हुआँ चली? तोहका सारे न कि एक दाएँ हुआँ कहबे बैठे का, एक दाएँ हियाँ कहबे बैठा। असल में हम सोचे अदतिये तनिक तोहार खराब ही है, दूर बैठा ही, लेकिन यहीं बैठ जा। बतावत है, तोहार आदत बड़ा नीक है ना। बैठा जल्दी। जीजा आए हैं, फ्रीजरवा में से पानी लेहे आवा। गोहार लगा दे चार गाँव। अरे यार, मेहमान आवत हैं तो हमरे हियाँ भाई देखा हल्ला गोहारी होत है। ऊ जमाना चला गया अब। नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। अउ भले है? हाँ, ठीक है, अपन बतावा। हमरो सब एकदम ठीके चलता है। और सब घरे? घरे हैं। का चलता है ठेका पे? कहे यार, हमरो सब ठीके चलता है यार। हम कहे यार, बदलत है तोहार दिमाग, ठेका पे चले लागा है। दीदी काहे ना लिया आया है? यही दुपहरिया में लिया आया, इतना घाम है, का करिए भाई, उन्हें पिंका के लिया जाए। आय? पिंका के लिया जाए। कैसे पूछे है? कहो बात भाई है तो दीदी रे शायद। अरे यार, कहाँ बात भाई है, बता, बता, तू अपने मने से चला आया, हमका लागत। मने से ना यार, तो दीदी कहीं अम्मा बाबू तोरे पूछे यहाँ, वो अवैया यहाँ घूमे टहरे बिना। पूछे होइए भाई। हाँ, नहीं तो हम उसने ना आए जल्दी। ले पनिया पिया फिर, बिस्कुटवा खा तब तक। ये है अबे बिस्कुट चलता है यार। अरे पार्ले जी जनता है। कबे? हाँ। पनिया कितना गरम है बे ई? का मजाक करे यार, फ्रीजर से पानी मंगाए, कहाँ से गरम रहे? कहाँ से लाऊ पनिया? तू तो कहे गीजर से ले आओ पनिया। अरे हम गीजर ना कहे, फ्रीजर से कहे। रखा जीजा, रहा दे, उसे पी ले, गरम पानी खांसी के लिए फायदा करे। नहीं, उबाल के ले आवा, दे दे घर के, नहवाई दे हमका। अरे जब वो जरूरत पड़े तो होए, वहीं पिया पनिया बस। और पीबे? का सो जीजा? एक बात ना समझ में आवत। का? ई साइकिलिया में का केरियलवा कैसे निकारा है यार? अरे यार, का बताई, जानत हा जब रास्ता चले लागिन ना, हाँ। सबने कहिए, "भैया, हमका हियाँ तक लिया चला, हुआँ तक लिया चला, भैया बैठाई ले।" अच्छा। मूड खराब, हम कहे, "धई दे, छुट्टी न मिल जाए," कहा कि हमका। ना, सही करे, अब ठीक रहे, उस तरह वो जाऊ न पइहे ना। अब लिया कैसे जाबे? केरियल हइये ना, इन्हें जइहे हइये ही ना। नाही, हियाँ लिया जाए, हुआँ बसे से बैठ जाब ना, साइकिल लाद लेब। अरे तो यार, हियाँ से हुआँ तक तो पैदल जइहे। कहाँ रिंका पिंका? गए हैं कॉलेज। कॉलेज गए हैं? हाँ। अच्छा ठीक है, एकर ले पैसा जा यार, कुछ लाए ना, ठंडा संडा ला ले, पी ले जाए सब केहू। का यार जीजा, ठंडा उंडा रहे दे, देखा मौसम खराब चलता है, सर्दी वर्दी हो जाए, दिक्कत होए। अरे कुछ ना होए सारे, पहले ले लेत रहा, हाथ छोड़ लेत रहा, हाथे सब देत है तो नहीं। अब एकदम मना करब जरूरी रहत। आई बतावा, हुआं से फोन कीन के रहा, पिंका हमरे घरे जाइहैं, पता चला कॉलेज गए हैं। कॉलेज ना गए बाटे, वहीं पिछोरवा मूत खात बाटिन। अरे तो सार कहा था, कहा थे कॉलेज गए हैं। उनका जनता ना, दूसरे किस्म के आदमी बाटेन वे। दूसरे किस्म का, हम आपन सड़ुआई यहाँ ससुर नहीं के बगली सड़ के बैठे ही हैं। हम आए बता दे कॉलेज गए हैं। अब पता नहीं काहे कहा थे, हमका तो इहो ना पता बा। चले वहीं फिर? हाँ, चलो वहीं फिर मिल लेंगे, का बोलाई। एका सब रहा दे। ये ला डंडा हमका दे, हम तोड़ब पहले। नहीं, हम तोड़ब द्या। पहले हमका डंडा दे, हम आपन तोड़ ली तब तोड़ू। पहले से हम तोड़त रहे ना कि तू तोड़त रहू है? तो तोड़त का रहू, हमका ई वाला अमरूद अच्छा लागत बा, पाक बा, दे नहीं, पहले। हम तोड़त रहे पहले से। पर नहीं, पहले हम तोड़ब, दे नहीं हमका। द्या। दे डंडा पहले, कहा था दे ना। दे ना। ओए। अरे जीजा नमस्ते। नमस्ते। नमस्ते जीजा। नमस्ते। का तू लड़ाई झगड़ा करती है? अमरुदवा तोड़त रहे जीजा। तुहार मुँह तोड़त या, तू तो पेड़े पे चढ़ा, तू दोनों चढ़ी तोड़ ले ना। इनसे कहे चढ़ जा, दे डंडा भी ना लड़ती हैं, छोड़ दे डंडा। तो तू जने ऐसे किचहिन करत रहा तू हमेशा। सब लड़ाई झगड़ा करती हैं, बतावा ले यार, मुँह भी ना। घरे लिया जात बाटे, सुकून तो मिले दो चार दिन। अरे जात तो एक जनी है, दोनों जनी थोड़ी जाती हैं। एक जनी रही है, उनका संभाल उठे, दू जनी रहती नहीं, जैसे वो जोनो कहीं है, वो कहीं इनके दू जनी के मिली भगत रहत बस। अच्छा। लड़ाई झगड़ा होत रहत है? लड़ाई झगड़ा करावे देती नहीं, होत ना रहते, घरो करावे देती। का बात वहाँ आपकी वो पढ़ाइया इंटर वाला? जीजा, अबकी हम पास होइ गए इंटर में, 95 परसेंट लाए है। जीजा, लेकिन मिठाइया कब खियाउबा? मिठाई खाबू? और का? अरे खियाए देब सड़ुआइन, काहे इतना टेंशन ले दिया तानी, और पास तो आवा पहले हमरे। ऐसे वो जीजा मजाक करत है बस। आई मिठाई ले। ना खियौत्या। मजाक सड़ुआइनी से ना करा तो कैसे जाए करा, बतावा हमका। लेकिन मिठाइया खियाए दे जीजा। कमन खाबू? जौन लाए दे। अरे एक ही होत संडीला के लड्डू होत है, ओ संडीला के ना, खंडीला के लड्डू होत, कोनो होत है, ओमा घेघ बना रहत है। हाँ। ऊ खाबू कि बर्फी खाबू? कौन खाबू? मीठा समोसा? चाहे जौन लाए दे। चला ठीक है, खियाई देब तोहका। अब पढ़ाई चल दिया तो फिर ना? एकदम बढ़िया। चला ठीक है, तू तैयार है, तोहका घरे लगा हाँ, तू। चला जीजा जल्दी, ये ला पकड़ा अपन डंडा, चला जीजा जल्दी। चला। चला। चाहिए। चला तू। भौजी, हम चलते हैं, ठीक है अब। काहे का? रहा तनी बेरी तो आया बे, उन्हों ना आयन गेन बाजार। अरे आए जइहैं, असल में तो दीदी कह रहे हैं जल्दी लिया के चला आया इनका। चलो ठीक बा फिर। हाँ, नहीं जान दिया है, हमेशा उल्टा सीधा लड़ाई झगड़ा होत रहत है। चला जल्दी निकला जल्दी। रुक जा जीजा, 1 मिनट, अपन बैगिया ले ली। जा लेके आवा। जीजा ला ठंडवा पिया। का हो भाई, लेके ठंडा लौटा था तू? अरे तो यार गए कुछ देरी आराम करे तो आवत ही। देख ले, आराम करता हूँ, पता चला केउ खवावते पियावत हूँ जाएगी। चुप मारा यार। का चुप मारी? फालतू ना भड़कावा, नहीं गए के बाद मुंगरौ गिरे वहीं हमरे। जब ऐसे काम करते हुए तो गिरत होई। ज्यादा बोला ना। चला ठीक है, चली। चला जीजा। ए जीजा, ए। हाँ? जइहें वइहें ना। काहे? साइकिल में तोहरे केरियल बाटे। अरे यार, केरियल यार, का बताई यार, जानत है, रास्ता में मनई मिलत रहत हैं हमेशा यार, कहत हैं, "बैठाए चला, बैठाए चला।" अरे तो यार, इनका कहाँ बैठा के लिया जाबे? अरे अगवा चलत है, जानता है? हाँ। अगवा चलत है, साइकिल ऊपर बस लादब, आराम से निकल लेब। साइकिल के ऊपर बस लदबे? मतलब बसे के ऊपर साइकिल लादब, दोनों बैठ के निकल लेबे। एक काम करते ही, हम अपने साइकिल खोल के लगाए देते ही। अरे यार, तोहार दिमाग खराब है का? आज सू काटे, कहाँ लगाए लेब हम? अरे यार, सनीचर का लोहा ना है सहत। अरे यार, सनीचर पति या सू क मेहरारू बा। कहो, हम जनते ही ना रहे यार। हाँ, तू लगाए लेब तो हमहिन तो भोगब, लोहा जानता। चला फिर निकला, फिर हम चलते ही पिए। हाँ, जा दोनों ठंडा पिया। चला, चली, चला, आगे बैठी जाए। चलो जी। चला, आवत जा।